बहिनी, के महुआ कुल बीन के हमार उठा लई गे बा, एक टोकरी धरे बाटे। आखिर के बीनिस? तबे हम रोज सोची कि ये हरियन के ओरियन महुआ कम कैसे गिरत है। आज हम कहन ला तनका सौकेरे चली, देखी का बात बाटे। आयन देखत ही बहिनी बीन के धरा बाटे और इतना दूरिया एकदम चिक्कन भय बाटे। वो हरियन देखो कितना एकदम चुआ बाटे महुआ और ये आगवा कोरिया तो मार के कुल बीन के लइके 9-11 होई गए बाटे, पता नहीं के। हमें लागत है ई बड़की जीजी के दुआरे बाटे, ये नहीं बीन के लइके गए हुइहैं। और के लइके जाई इनके दुआरे पे आई के बीन के लइके, केकरे इतना हिम्मत बाटे? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, का करत हो? तनका बाहर निकरा तो। का रे दखिनैया, का चिल्लात है इतना तेज तेज से? मने हम घर में रोटी बनावत रहन है, छोड़ के भागी आयन। हम कहन का होई के दखिनाही के, पेड़वा के तरा दादा इतना तेज चिल्लात आटे, भाग दौड़े दौड़ी आयन। बहिनी मेर चिल्लाई जात है। हे बड़की जीजी, चिल्लाई न तो का करी? अब तू ही बताई दे, जे महुआ हमार बीन के लइके चला जाई, तेकरे ऊपर गुस्सा नहीं लागी? तेके हम आरती उतारब का? अब सीधे सीधे बताई दे कि महुआ यहाँ का बीन के काहे के लइ गऊ है? का कहू दखिनहा भतार काटो नहीं के, महुआ हम बीन के लइके गए, मने कि हमरे दुआरे के आगे बा, तेकर मतलब हम ही बीन के लइके गए महुआ। तोरे कहतो नहीं शरम लाग कि बड़की जीजी ऐसन काम कर सकत ही? मने यहाँ बताई देत, हम ऐसन कभो करे है कि आज तोर महुआ बीन के लइके जाब? हे बड़की जीजी, चोर के चोर कहत कौन शरम बाटे? हाँ? जेका कहा जे ना करत हुए, तेका कहा तेका शरम लागे। और जब चोर के चोरे कहे के बाटे, तेमे शरम नाई लागत हमरे। मने हो देख लिया, सज्जी हर के महुआ बीन के लइके धइ लिए हैं और एक टोकरी बीन के धरलो हैं। तोने कहत ही कि महुआ हम नाई बीन के लइके। आखिर तोहरे दुआरे पे के और आए बीन के लइके जाई, हैं? बताए दे तनी। तोहरे दुआरे बाटे महुआ पेड़, तो ही बीन के लइके जात हो। ए दखिनहा, तनी जबनिया संभार के निकाला, नहीं पकड़ के जबनिया खींच के तोहरे हथवा में दे देब, जानियो कि नहीं? ढेर लटर लटर चलत बाटे। महुआ बीने आहो तो महुआ बीन ले, सीधे सीधे अपने घरे चली जा। यहाँ लड़े आई हमसे, हो देख ले। हम आयन, हम कहन देखी का होई गे दखिनहा, एक चिल्लात ही, एक हमसे झगड़ा करत ही। मने हमें का मालूम तोहर महुआ के बीनत के नहीं बीनत। हम सुबह उठ के अपने काम करी थे किचन में, यहाँ का करे आई दुआरा पर अपने? हाँ? कहियो हमें देखे हो दुआरे पर खड़ी होत? हे जीजी, दुआरा पर खड़ी नाई होतू, लेकिन रतिये उठ के तू महुआ बीन के ले जाके धई लेती हो। सीधे सीधे बतैबू कि मने कुछ और करी? जा, तोका जौन करे को कइ ले, ना हम महुआ बीनी, ना ओकर हाल जानी। मने हो देख ले, हमसे लड़त आटे महुआ खरतीन। काहे बनी बनाई रिश्ता खराब करत है, दखिनही? जा महुआ बीन ले और जा घरे, और नाई तोरे यकीन बाटे तो चल हमरे घरा में या कहूँ देख ले, अगर महुआ निकली तो फिर ओए लागे कहे कि हम बीनन हैं। हे बड़की जी, हमें देखे सुने के नाई बाटे, बस अब्बा हमें ऐसे पता चल जाई कि महुआ के बीने बाटे। ई जेकर टोकरिया हुए ना, ते अब्बा अइबे करी, खुदे अपने आई तब लगे मालूम चल जाई कि महुआ बीनत है, जानू कि नाई? तो ठीक बाटे, जा ते बीन, अब जेकर होई ते अइबे करी आने, कौन टेंशन बा तोका? तो पता लगाई लिए कि महुआ बीनिस के नाई बीनिस। एक बार कहे एकरे समझ में नाई आवत। अरे राम रे राम, आज तो बाल बाल बच गए न। राम जाने जैसे घरा में से निकलत रहे ना, तैसे देख लियन कि दखिनाही आवत आटे। जाए फटाफट अटवा लगाए ना, रोटिया बनावे लागन। नाई तो आज पकड़ी गए होइत तो दखिनाही एको करम छोड़त नाई, वैसे तब से लड़त आटे और न छोड़त। राम जाने अब लखी टोकरिया ले कैसे जाई हम। बहिनी चली, पता नहीं कौन भतार काटी आई के महुआ हमार रोज बीन के लेके चली जात है। राम जाने एक दाईं पकड़ पाई थे ना, ओकरे मुड़िया में का एको बरवा न छोड़ी तो बरवा, जो तो जान पाई थे। चली बहिनी किनारे करी और महुआ बीनी, अब जेकर होई ते अइबे करी। मेरा ससुर असुर है, सास ताड़का और साला बेताल। लंकापुरी से महाभयंकर मिला मुझे ससुराल, राम जी पार लगइया। मेरा हो गया बंटा डार, राम जी पार लगइया। मेरा हो गया बंटा डार। फंस गया, फंस गया भाई मैं तो शादी के चक्कर में। चाय मिलेला नमक डार के, सब्जी मिलेला कुकर में। आगे की सुनो कहानी, दुख भरी पति की जुबानी। सूपनखा जैसी मिली साली और बीबी चंडाल। सूपनखा जैसी मिली साली और बीबी चंडाल। लंकापुरी से महाभयंकर मिला मुझे ससुराल, राम जी पार लगइया। मेरा हो गया बंटा डार, राम जी पार लगइया। मेरा हो गया बंटा डार। शादी है बर्बादी, अरे बहिनी, उ गाना गाउन भिड़ानी बाटे, लाओ लइके खसक लेई, नाहीं तो अब्बे देख पाई जाई तो फिर अब्बे चिल्लाई। अरे राम रे राम, बाल बाल बचि गएन, लइका नौ दो ग्यारह होइ गएन। अब जौन करे को तौन करे दखिनाही भतार काटो वहीं। अरे मोरी मैया रे, गाना गावे के चक्कर में राम जाने ना तो महुआ बीनन और ना तो हम पीछे ताकेन कि टोकरी बाय कि चला गए। तनकी देखी तो पीछा। अरे राम रे राम, कवन भतार काटी टोकरिया लइके चली गए, हम जान नाहीं पाएन यहाँ से। मने हो देख ल्या, ई गनो ऐसे बाटे कि हम गावे लागन बहिनी, खूब चलत बाटे तो मोबाइल ओबाइल में बहुत सुनात बाटे, यही के नाते हम गाँव में ऐसन सुन में होई गइन कि ना तो महुए बीन पाएन एको बूंद, ना तो टोकरिये रखाए पाएन। पता नहीं कौन लइके चली गए सर्रे में, जान नहीं पाएन, ऐसन पैर दबाए आ रही है। आखिर के रहा इतने घते से आ है, जान नहीं पाएन, लइके चला गए। राम जाने अगर जान पाइत ना तो मुड़वा में का एको बरवा छोड़ित नाहीं, कुल बीन ढारित कुल। एकदम पता तो लगावे दे। आ जाई बहिनी, तनका पियास लाग बाटे, जाई तनका घना पानी पी आई। ई दुई घर के बाद हमार घरो बाटे, तौने पे नहीं जान पाइत कि हाँ कौन बीन का लइके जात है। जाई फटाक से बूढ़ा के भेजी, कही जा देखा तौली महुआ पेड़वा के तरह और बीना, और हमें तौली घर के जौन कमवा बा निपटाई ली, थोड़े बहुत बीन के धरे है, और थोड़े बहुत और बीने के बाटे, कुल जब बीनी लइके बाटे। जाई तनका पानी, पियास बहुत तेज लाग बाटे। का रे दुलहिनिया, का बड़ी गुस्साने आवत है, सोचत विचारत है, का बात भै? कुछु नहीं सोचत रहन बूढ़ा, इहे सोचत रहन है कि पेड़वा के तरह कुल महुआ इतना चुअत है, और कुल अगवा के महुआ पता नहीं कौन रोज बीन के लइके चला जात है। आज एक टोकरी बचो रहा, तनी सो केरे गा रहन है, अगवा बैठ के बीने लागेन, हरियन से पता नहीं कौन सरकार लइके चला गए, जानी नहीं पाएन हम। इहे तब से सोचत है कि आखिर उ हुए के जे महुआ बीन के रोज लइके चला जात है। कौनो बात नहीं बाटे पतोहिया, कौनो बात नहीं बाटे, टेंशन ना ले। चोर कै दिन चोरी करी, एक ना एक दिन तो पकड़ाई जाई, कब्बो न कब्बो तो हाथे अइबे करी। ते खाली कोशिश करे रहो अपनी तरफ से, पीछे ना हटे, देख जरूर मिलिहैं। अब काल हम और सब करवे जाब, वहीं बैठी रहब, बीन तो पाइत नहीं, लेकिन बैठी रहब, रखाइब तो कि के बीन लइ जात है महुआ। हाँ बूढ़ा, ई तो बात सही कह्यो। सौकरवे तो चली जायो, तब तो पता चली के बीनत है, के नाहीं बीनत। अरे तो हम्मे बतायो, हम ओकर जान ले एक्को करनी छोड़ब नाहीं। लथियर लथियर मारब, चाहे जे होई, इतना महुआ बीन के। अरे जेका लई जाए को ते मांग ले, काहे के चोरी कई के लइके जाए? मने हो देख ले, ये साल भरे पे एक दाईं सीजन आवत है महुआ चुआ के, तो महुआ सब बीन लइके चला जात है। अरे मेहनत करी हमरे लोगन, पेड़ पौधा हमरे लोगन के, मजा मार ले के और, ऐसन थोड़ी ना होत है। हाँ ठीक बा पतोहिया, जा त पानी धानी पी, हमहू जात हई, तनी देखी, तबे लगे बताइत है। हमहू जाई तनी पता कर आई गउँवा में कि के महुआ बीनत है, केकरे पेड़ नहीं बा, केकरे महुआ होई गे बाटे अधिकार, तब मालूमे चली। सही कहत हो बूढ़ा, आखिर झुरवाई तो घर ही में ना, ना कि उका चरवाई के बोरम कई के धई लेई। झुरवाई घमा तो पता ही चली। जा, जा पता करा, और काल सुबेरे में चली जाओ, तब मालूम चली कि के हुआ के नहीं हुआ। हम काम के धंधा घरे करे लागी था, तो सुबहिये बीन लिया था, पता नहीं के सब तैयार रहा था। बहिनी जाई तनका पानी दानी पी, बहुत जोर से पियास लाग बाटे। अब बूढ़ा जाते हैं, थोड़ा आरामो कई लेब हम, तब वही लागे जाब। बहुत तेज घाम होए लागत है ई जुनिया से दादा। अगले दिन सुबह। ए दुलहिन, दुलहिन, हम जात हई महुआ के पेड़वा के तना, तौलिक तू कुल काम धंधा निपकाई के आवा। सौकरवे जाब, तबे पता लगाए पाइब, नाहीं कुल महुआ बीन लई जाई। ठीक बाटे बूढ़ा, जा, हम कुल काम धंधा कई के तबे लगे आवत हई। पनियो ले आइबे, तू आराम से महुआ बीने रहू, ना बीने रहू, वहीं बैठी रहू, पता चली के बीनत रहा है। नहीं दुलहिन, पानी दाना ना लाए, यहाँ से ले जा तो गरमाई जात है पनिया वनिया। आई के घर ही पियब, और तू खाली झट से काम कई के आओ फटाक से। ठीक बाटे, आई थे जल्दी से, जाओ तू। बहिनी, हमरे बूढ़ा तो जात ही पता लगावे कि महुआ आखिर बीनत है के। अगर आप लोगन का पता हो तो कमेंटवा में जरूर बतावे कि महुआ के हमार रोज बीन लेत है। बहिनी, बहुत नुकसान होइ जात है, बहुत नुकसान होइ जात है। अब उतना रतिया के घर के काम निपकाई या फिर महुआ बीने जाई, दुई में एक का जगह ही होइ पावत है। तो महुआ बीने तनी लेट होइ जात है, चुबो तनी लेट तक करत है। यही के मारे सोचित है कि पहले घर के कमवा निपटा ली, ताकि एक्के लागे बीने के पड़े। अब एक दिन सौकरे बीन ली, फिर दोबारो बीने के पड़त है। यही के मारे एक्के दाईं जाइत है बीने, तो बहिनी कान के महुआ बीन लेत है। तो बाबू भैया बहिनी लोगन, अगर तोहरा लोगन के पता होई तो कमेंट में जरूर बताए कि के हमार महुआ चुराई लेत है, रोज बीन लेत है। आप सबका बहुत बहुत मेहरबानी होई जौन बताई देबा। कम से कम हमें पता तो नहीं करे के पड़ी कि के हुआ के नहीं हुआ। बताई दिया जाए जल्दी जल्दी कमेंट में। अरे राम, अरे राम, ई भतार काटी बाटी मोटकी के, देख लेव गदहिया के। कुल महुआ सज्जी हमार बीन ढारे बा बीन। तोने तनको भर डर नाई लागत, टपर टपर बीनती हटे, तनी देख लियो। एकर मतलब इहे रोज चोरावत रही है, और हमरे पतोहिया से कहिस कि हम नाई चोराइत। रहि जाए, रहि जाए, चोरावे, अब्बा हम बलाइत है ओका, रुकी रहे। हे मोटको गदहियो भैंसियो, तुहा कौन जरूरी बा हमार महुआ बीने का, हाँ? मने हो देख ले, तनको भर डर नाई लागत बाटे, तोरा सुनात नाई बा रे मोटकी। चल भाग यहाँ से, भाग, उठ हमरे महुआ के लग से, उठ। जेतना बीने हो महुआ कुल धई दिहू, तोरा हिली यहाँ से। अरे राम रे राम, ई बुढ़िया आज सुबेरा में पता नहीं कहाँ से टपक परिस। बस ये लास्ट उरहा हम कहेन बीन के लइके 9 2 11 होई ले, इतने में तो आई ही गए बुढ़िया। अब का करी, अब कौन बहाना लगाई दादा। हे मोटकी, सुना नहीं परत बा तोरे? एक दाई बलाए कनम ठेठी पेला बा का? कि सुनात नहीं बाटे? कब से हम चिल्लात है, हाँ? कि आई जाई सोटहवा लइके, तबे तू मनबू। जा बूढ़ा, तू तो कुछ गलतै समझ लिहू, गलतै। हम उ नाई करत रहन जौन तू सोचत ही, उतना गुस्सा में गुस्सा के बोलत ही। हे मोटको, जौन समझे के रहा समझ लिहन हम, जाने कि नाई? महुआ के कहिस बीने का तू है, हमरे पेड़वा के तरा? अरे बूढ़ा, हम बीनत नाई रहन है, बल्कि तोहार हेल्पे करावत रहन है, हेल्पे। लेकिन तो तू सोचत हो कि हम बीनत रहन महुआ। कलिया दखिनाही आ रही है, हमसे झगड़ा करत रही है, तो हम सोचन कि रोज पता नहीं कि ओकर महुआ बीन लेते, आज ला हम बीन के ई टोकरी हम धरे रही, और तब वो आई और उसे बताए देब लइके चली जाई, ताकि केउ बीने ना दूसर। बस यही के मारे हम बीनत रहन महुआ बूढ़ा, ना कि हम अपने घरा लइ जाए खातिर बीनत रहन हैं। जाने कि नाई, तू तो कुछ गलतै सोच लिहे थी बूढ़ा। अच्छा, हम नाई जानत रहन बहिनी कि तू हमार मदद करावत हो। हम तो सोचन कि तू ही रोज चोराए के महुआ, हमार पतोहिया जाए कहत रही है कि महुआ पता नहीं के बीन के लइके चला जात है, यही के मारे आज हम सौकरवे आयन हैं। अब रोज सौकरवे आइब। लेकिन बहुत बढ़िया किहू बहिनी, केउ आए तो नहीं रहा महुआ के तरा केउ बीने, कि केउ आए रहा बीन के लइके चला गया हुआ? अरे नाही बूढ़ा, केउ नहीं आ रहा बीने। हैया महुआ तोहार बीन के धरे है, हला आपन महुआ ले, लइके जा घरे, ओकरे बाद तब हई कुल बीना महुआ। अब हमहू चली, तू आई गए हो तो हमहू जाई अब अपन काम बूत करी, खाना पानी बनाई। आज हम कुछ करे नाई है, यही के मारे चली आयन है कि पता नहीं के दखिनाही महुआ कुल बीन के लइके चला जाता। बेचारी बहुत परेशान रही कन्हिया। चला, कौनो बात नहीं बाटे बहिनी, अगर बीन दिहू तो बढ़िया किहू। जा, अब तू अपन काम बूत कइले और हम महुआ रखावत ही, अब दखिनाही आई तब लइके जाई। अरे बाप रे बाप, आज तो बाल बाल बच गयन, कलियो बच गयन रहन, आजो बच गयन दादा। अगर इतना न मोटकी बुद्धि हमरे दिमाग होत तो कहाँ से दिमकवा लगाइत? आज तो बुढ़िया हमें पकड़ी लिहे रही दादा। लेकिन बुढ़िया बड़ी खतरनाक ही बाई, नाई सोचिस कि अच्छा इतना बीन दिहे ही महुआ, कहत ही तो ला आधा दई दे महुआ। कुछ कहबे नाई किहिस, ना ते खड़ी रहन, लेकिन तो कुछ कहिस नाई। अब हमहू चली बहिनी, अपन काम बूत करी, कुल छोड़ के आई थे, चोरा के महुआ लइके जाई थे, लेकिन तो कुछ पाइत नाई। का बूढ़ा, महुआ के बीने आ रहा है, केउ पकड़ी हुआ? ई कलिया वाला तो टोकरिया हुआ, जौन कलिया बीन के धई के गए रहा है। पकड़ नाई पारन, कान के लइके चला गए रहा है। आज तो बाय, आज बूढ़ा तू ही टोकरी पकड़ के बैठी रहू, आज पता चली के बीने बाटे महुआ। अरे दुलहिन, उ टोकरिया चोरवा नाई को हुए कि हाँ, जौन महुआ रोज बीनत रहा ओकर हुए। ई मोटकी को, मोटकी के। कलिया तुहें देखे रही है, तो ही नाते आज कहिस कि ला महुआ बीन के हम धरे रही, और वही दखिनाही लइके जइहें। बीनते रही, हम आए पहुँच गयन है। तो वो हमसे बतावेला कि कलिया दखिनाही बहुत परेशान रही, तो हम कहन लावा आज हम बीन के धरे रही, तो इहे धरे बाटे, ले जाए का घरे धरे आवा, तब ही लगे आवा और बीना महुआ। नाही बूढ़ा, इहे टोकरिया कलिया रहा है, इसे महुआ भर के रहा है, इहे मेर रहबे करा टोकरिया। एकर मतलब बड़की जिज्जिया रही है, जब बीनत आज पकड़ी गई तो बहाना मार ली, आज तुहें उल्लू बनाई के चली गई। देखत गया बाबू भैया बहिनी लोगन, हमरे बूढ़ा का मोटका जिज्जी कैसन चूना लगाए के चली गई, कितना होशियारी से। और बूढ़ा हमरे बड़ी नीक है कि पलझ गई जैसे वह बोली। और नहीं महुआ चोरा के लइके जात रही, काहे कि कलिया भैया इहे टोकरिया रहा है और आज यही टोकरिया में बीने हैं महुआ, तो एकर मतलब नहीं चोराए हैं, लेकिन झूठ बोल के चली गई। जा बड़की जिज्जी, अब रहू, अब बूढ़ा के हम अपने रोज भेज दियब, तू का जाने हो। तो बाबू भैया बहिनी लोगन, ऐसन लोगन से सतर्क रहत जा। ऐसे ऐसे चूना लगाए के चला जात हिन, आँखी में का काजर चोराए लेथिन, चोराए, जान नाई पइबा कि हाँ, ये नहीं चोराए हैं इन्हें। तो बाबू भैया बहिनी लोगन, ऐसे धमाकेदार वीडियो देखे खातिर हमरे आर्या अवधी कार्टून चैनल का सपोर्ट करत जा, ताकि ऐसे नया नया वीडियो तोहरे लोगन के देखे के मिले। यही के साथे लेत है विदाई, तब तक के लिए नमस्कार।